आवई राजा, तोहरी बहिनिया नाचते आवई। नमस्कार, आप सभी का स्वागत है हमारे चैनल में। आप सब देख रहे हैं कंचन प्रिया ब्लॉग। और दोस्तों, पहले आप लोग रुकिएगा, कहीं जाइएगा मत, आप लोगों से मुझे कुछ कहना है। आप लोग अगर वीडियो अच्छा लगे तभी लाइक और चैनल सब्सक्राइब करिएगा, लेकिन पहले वीडियो पूरा सुन के तभी जाइएगा। तो आप लोगों से मैं कुछ ये बताना चाहती थी कि ये जो मैं तीन बिंदियाँ लगाई हूँ, कैसा लग रहा है? तो मैं आप लोगों को बताना चाहती हूँ कि ये मैं नहीं, मेरे महादेव जी लगाए हैं। बोलते हैं, तुम एक ही किस्म का रोज़ बार बांध के वीडियो शूट करती हो, बनाती हो। तो हमने कहा, आज आपके पसंद का कर लेते हैं। तो उन्होंने कहा है कि बार खुला रखो, ठीक है। तो हमने बार को खुला रखा हुआ है और इधर दो बाल हमने निकाला हुआ है और तीन बिंदिया वो अपने हाथ से खुद लगाए हैं। मैंने कहा, आप ही लगाइए, तो उन्होंने खुद लगाया है। तो कैसा लग रहा है, प्लीज़ आप लोग कमेंट में ये बताइएगा। और अभी हम आप लोगों को एक सॉन्ग सुनाएंगे, इसके बाद सॉन्ग अगर अच्छा लगे तो भी आप लोग बताइएगा। थोड़ा धूप लग रहा है और अभी दोपहर हो गया है, सब लोग हमारे यहाँ के सो रहे हैं और मैं पागल हो गई हूँ वीडियो के चक्कर में। आप लोग सपोर्ट नहीं करते हो, तो आप लोगों से रिक्वेस्ट है। ठीक है, काटत ही। तो दोस्तों, बाबूजी कहत हैं पलकी काटे के। तो फ्रेंड, आप लोग देख सकते हैं कि हमें वीडियोस के साथ साथ कितना काम करना पड़ता है। और अभी मैं आप लोगों को टाइम बता देती हूँ, 2:17 हो रहा है, 2:17 हो रहा है। इतना धूप है, सभी के घर के लोग आराम करते होंगे, हमारे घर के लोग भी आराम कर रहे हैं। और अभी हम जो है बाहर निकले हैं वीडियो शूट करने के लिए। पीछे से हमारे बाबूजी चिल्ला रहे हैं कि पलकी काटे के बा, भंवरी जाए खातिर सौदा करे के बा, कि जाए के काट ला। तो आप सब फ्रेंड कमेंट में ही बतइहैं, ऐसे फ्री वीडियो ना बन जाते, बहुत मेहनत लागत है। ई तो हमार झोटिया खोलवा दे हैं, बार बार उड़त है। अब हम एका संवारी कि गाना गाई, एक तो इतना तेज हवा चलत है, कहिया बहुत निक लागत है, हमें तो नाहीं निक लागत, जैसे चुड़ैल लागत है। आप सब जरूर बताइए कमेंट में। अब चलते ही सॉन्ग गावई। तो फ्रेंड, अब चलते ही हम सॉन्ग गावे, लेकिन हवा बहुत तेज चलत है। कहूँ अस्थाई जगह सोचत ही थोड़ा बैठ जाई न, तो हवा थोड़ा कम सुनाए, नहीं तो हमरे पास माइक वाइक ना बाटे। हई स्टैंड मिल गवा बा मंगनी में, तो स्टैंड हाथे में लेहे हई। माइक वाइक ना है ना, बहुत खरखर खरखर आवाज जात है। और आप सब जनते ही हैं, हमार जितना वीडियो देखत होइहैं खेते कियारी के होई, बहुत एक दुई वीडियो होई तो घरे में शूट किया होई, उहो हम अपने घरे में काका दुई वीडियो शूट करे है, बाकी दूसरे घरे, मतलब घरे में, मतलब जहाँ केहू नाय रहत, अकेल। हम सोची थे जहाँ हम वीडियो बनाई, गाना गाई, वहीं केहू न रहे, खाली हम अकेले ही रही। तो आप सब देखत होइहैं हमार वीडियो सारा अधिकतर खेता कियारी के लोकेशन आप सबके देखात होए। एक दू चार वीडियो घरे में शूट भय होए, वो केहू न रहा होए, तब हम शूट करे रही होबे। तब हम आई यही खेते में, है देखत है, ई झमड़ा बने अबे जौन है कुनरू के। फिलहाल अबे छोट छोट पेड़ भव लगावा बाटे। अब खेते में हम आई गए हई, ई रहा रहा पीछे हमरे, त हम चलते अब आप सबको सॉन्ग सुनाए दी, फिर पलकी काटे के बनाए में बाबू चिल्लाए लगी हैं, कहिया एका ज्यादा जरूरी बाटे, काम कहत है ओका ना करे कि ये ज्यादा जरूरी बा। सही आवत है कि नाहीं हम? कुछ लागत आँखी में पड़ी, अब गड़त है। चला, अब चल। अरे दुआरे पे डीजवा बजते आवई राजा, तोहरी बहिनिया नचते आवई, पिया तोहरी बहिनिया नचते आवई। ननदी के नाच देखे ससुर जी आए, ननदी के नाच देखे ससुर जी आए, ससुर जी आए, अरे भसुर जी आवई, अरे संग में जेठनिया लड़ते आवई, पिया तोहरी बहिनिया नचते आवई, पिया तोहरी बहिनिया नचते आवई। दुआरा पे डीजवा बजते आवई, पिया तोहरी बहिनिया नचते आवई, राजा तोहरी बहिनिया नचते आवई। ननदी के नाच देखे देवरू जी आवई, ननदी के नाच देखे देवरू जी आवई। संग में देवरनिया हँसत आवई, राजा तोहरी बहिनिया नचत आवई, पिया तोहरी बहिनिया नचत आवई। अरे दुआरा पे डीजवा बजत आवई, राजा तोहरी बहिनिया नचत आवई, पिया तोहरी बहिनिया नचत आवई। ननदी के नाच देखे लड़िकन आवई, ननदी के नाच देखे लड़िकन आवई, लड़िकन आवई, कुल लड़िकन आवई। संग में सहेलिया नचत आवई, राजा तोहरी बहिनिया नचत आवई, पिया तोहरी बहिनिया नचत आवई। अरे दुआरा पे डीजवा बजत आवई, राजा तोहरी बहिनिया नचत आवई, पिया तोहरी बहिनिया नचत आवई। बहिनिया त नाहीं है, बूढ़ा आवत याटी। सही में आवत आटी। तोहका तो एक मजाक लागत ना, सही सही आवत आटी। हम गावत ही ना, सुनात हो, यही नाते हम कहित ना कि जब हम गाना गाई तो सोचित हम अकेले ही रही, केउ नहीं आवई। जहाँ रही अकेल रही, एकांत में रही, न केउ सुनाई न केउ आवई। आए के बाद ना दिमाग डिस्टर्ब हो जात, मजा नाहीं आवत गावे में।